अरे सैया गइले बस्ती बजार छोटी ननदी, अरे सैया गइले बस्ती बजार मोरी ननदी, अउर सवतिन के लइके भए फरार मोरी ननदी, अउर सवतिन के लइके भए फरार मोरी ननदी। अरे फरार मोरी ननदी, फरार मोरी ननदी, अरे सवतिन के लइके भए फरार मोरी ननदी, सैया गइल बस्ती बजार मोरी ननदी। अरे कहलै कि जात बाड़ी झुलनी गढ़ावे, अरे गइल रहे वही सोनरा दुकानिया। अरे होई गए झुलनिया जीव के काल मोरी ननदी, अरे सैया गइले बस्ती बजार मोरी ननदी, अरे सवतिन के लइके भए फरार मोरी ननदी। अरे कहलै कि लाई देबे कमर करधनिया, कमर करधनिया हो कमर करधनिया, संघवा में लाई देबे पाँव पयजनिया, पाँव पयजनिया हो पाँव पयजनिया। अरे पहिरी के जायु नैहरवा मोरी धनिया, त सवतिन के लइके भए फरार मोरी ननदी, सवतिन के लइके भए फरार मोरी ननदी, सैया गइले बस्ती बजार मोरी ननदी। अरे बजार मोरी ननदी, बजार मोरी ननदी, अरे सैया गइल बस्ती बजार मोरी ननदी, सैया गइल बस्ती बजार मोरी ननदी। अरे बजार मोरी ननदी, बजार मोरी ननदी, अउर सैया गइल बस्ती बजार मोरी ननदी। अरे दादा, तोहरे दुनो जनी कब आइ गयू हो? हम तो जानी नाहीं पाएन, हम तो डेराइ गएन, हम कहेन कि ये आइ गए। ललका दखिनहा, तोहरे लोग कब आयु दादा? अरे जब तू गौनई गावत रही तब आयन है। खाना वाना बनायु कि गौनई गावत हिउ? हाँ। अरे तो कौनो हथवा से गावे क है, मुँह से गावे क है, हथवा तो खलिए बा, खाना तो बनते बाय। हाँ, जरा जाए, गैस वैस नाई भरई है, यही चूल्हा फूंकत फूंकत हमार जीव चला जात है। तोहरे लोग के पारी रहत है, तो गैस वैस कुल बूढ़ा बूढ़ी भराई देथिन। और हमार जब पारी आवत है, तब उनके घुन लाग जात है रुपयवा में, तब नाई निकरत है। गैस भरावे कहि दियो, तो कहिहैं चूल्हा बारो, चूल्हा बारो। अब यह गन्ना क पाती बाय, यह लगाए लगाए बारित बाटी, अब बुझाए बुझाए जात बाय, का करी? ई मेर बड़की जिज्जी खाना बनैबू त घर भर के खाना मिली भाई। हाँ, वह देखो बूढ़ा नहात ही, अब जैसे नहाए भाई तैसे पहुँचिहैं रसोइया में खाना खाए। हम तो नाई जानित कुछु, हम तो जाइत बाटी अपने कोठरी में बैठब, जेकर वसरी होते जाने। हाँ, नाई तो जे आपन बनावे खियावे, हम तो चलेन अपने कोठरी में बैठब। रुक रे ललकी, हमहू चलित बाटी। अरे बड़की जिज्जी, हम तो आयन, हम देखे आयन, हम कहन कि के जाने देखी रोटी वोटी बनाए हो, तो दुई कवर खाए ली, न रोटी बनाए हो तो दलिए भात होइ गया होत, खाए वही लिए तब घासी वसी के निकरी, जानते हो घास वास काटत के दोपहर होइ जात बाय। अब लिख ललका पसरी हुअत, त हम दाल भात बनाए के दे दिए होती, हम चली गए हुए घास काटे। और तोहार वसरी आवत है, त कुछ नाई बनावत हिउ। अरे, त जब ललका दे दियत रही, त वनही से काहे नाई बनवाए के खाए लिहु और चली गए घासी के? कौनो व्यवस्था नाई रही खाना दाना बनावे के, और कहबू कि पछिलहर में खाना चाही तोहरे लोग के। आओ बनाओ, खाओ। जाती नाई कहि के वही ललका से मांग लियो, बनवाई लियो। हमार वसरी रहत त हम बनाए के दे दीत हई, जानियो। तोहार वसरी हो तू बनाए के दियो, और हमार नाव ना बीच में घसीटो, जानियो कि नाई जानियो? अरे तोहार बखान तो बहुत करत रही कि ललका बनाए के दियत ही, ललका बनाए के दियत ही, अब देती नाई बनाई के। चूल्हा ना बरे ना जरे, और तोहरे लोग का वसरी आवत है तो गैस बुढ़ंचू भराई दियत है, और हमार वसरी आवत है तब उनके यक्को फूटी कौड़ी नाई निकरत है, तब कहिहैं चूल्ही बनाओ, चूल्ही बनाओ। वद वद लकड़ी लाके दे दी है, बरी बरी हइये नाई, कैसो कैसो बार के बनाई बाटी, और तोने पाही तोहरे लोग यहाँ नक्शा बघारे। अरे ललका बहिनी, हम तो बिस्कुट उस्कुट मंगाई लिहे, नमकीन नमकीन मंगाई लिहे, चलित हई घर में बैठ के खाई लिहे, पानी वानी पी लिहे और सूतब। इनका वसरी हुए मोटका के, या बनावे और चाहे ना बनावे। हाँ, अब बूढ़ा अइहैं, तब अब बनइबे करिहैं इनका इज्जत पानी। हाँ, चलो, तू कुछ मंगाए हो कि नाहीं मंगाए हो? नाहीं हो दखिनहा, हम तो नाहीं कुछ मंगाएन। चलित है हमहू बिस्कुट उस्कुट मंगाए के खाए पी लेबे, या बनावे और चाहे ना बनावे, ही चूल्हा फूके। हमरन के टाइम I तब बूढ़ा से कहि के गैसवा भरवाई लिया जाई। देखत हो बहिनी, देखत हो हमरे घर का दशा, यह कुल बूढ़े के नाते हुअत बा, जौन बैठी हुइहैं वहीं खटुआला बिछाए बहरे दुआरे बैठी हुइहैं, पगुरात हुइहैं, वनही चलती कुल हुअत बा। वसरी बनाए ही बहिनी, वसरी। हाँ, एक हफ्ता दखिनाही बनावे, एक हफ्ता ललका बनावे, एक हफ्ता हमार ड्यूटी लगाई दिहे ही। और जल्दी जल्दी बनाओ। हाँ, हमरे क वसरी रहत है तो 8 बजे थरिया लइके फाट परत हिउ। और तोहार वसरी आवत है तब खनवे नाहीं बनत है, चूल्हिए नाहीं बरत है तोहार। जल्दी जल्दी बनाओ। हे सुनो दुनो जनी, हमरे खोपड़ी के तांडव ना करो, जानिउ कि नाहीं जानिउ? जा, जा अपने वही कोठरी में बैठो, अब थरिया बजाए, जब होई जाए थरिया बजाए तब आई खाई लियो और जाए। चलो, घर में सूता जाए चुपाई मार के। अब बूढ़ा जब कुछ कहिहैं तब कहि दिया जाए, भाई खनवे नाहीं बनावे तो कहाँ जाई, कहाँ जाई घास वास काटे। चलो टर मार के सूतो, जब बनी तब देखा जाए इनका खाना कहाँ बनी और कहाँ जाए, आज कुछ नाहीं करे के। चलो चुपाई मार के सूता जाई। अउ अब परे जाए बहिनी, सुबेरे सुबेरे उठत रहेन, आपन चाय वाय बनाए के पी लियत रहेन, इनके पारी आए बा, वसरी आए बा, त खनवे नाहीं हो पावत है, चाय पानी का हुई। अब बनावे चाहे ना बनावे, चलो अपने अपने कमरा में टर मार के सूतो, उ उनके दिक्कत है। यहीं मरे और चाहे जौन मन जौन करा, अपने के जब बारी आई, तब बूढ़ा बूढ़ी से मीठ मीठ बोल के गैस वैस भराई लिया जाए, अन्ने फूंकाई दे चूल्हा। अउ अब परे जाए सब बूढ़ी बूढ़ा पे। वनरे दोनों के पारी आवत है छोटकी बड़की के, तब गैस भराई दिहैं, हमार पारी आई, तब गैस के दाई इनके कुल स्वाहा होइ जाई, जरि जाई, कुछ नाई निकरी। हाँ, नाई तो। चलित है हमहू कच्चा पक्का बनाए धई दिया बे, खाएं और चाहे ना खाएं। हाँ। अरे करके नैहर से आई थी बीटेक बलम, अरे करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं चूल्हा फूंकते फूंकते। अरे करके नैहर से भी आई थी बीटेक बलम, अरे मर गई चूल्हा मैं फूंकते फूंकते। ऐसे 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 देवरानी से पाले पड़े, ऐसे ऐसे देवरानी से पाले पड़े, मर गई मैं चूल्हा फूंकते फूंकते। चलित है हमहू कच्चा पक्का बनाए के धई दिया बे, आ जकरे मना कही जे खाई, केहू के हम गुलामी नाई करित बाटी। हाँ, मनके लोग कर रही तो गैस भरइहैं, हमरे दाई जरी जाई कुलिये। हमहू चलित है कच्चा पक्का बनाई दिया बे, जब बूढ़ा कुछ पूछिहैं तब कहि दिया बे, नाई बरत रहा, लकड़ी उद उद रहा, बरत नाई रहा, जौन बना जौन बना, जौन खाए को खाओ, ना खाए को तो ना खाओ। हाँ, नाई तो।